नहीं। ठीक है बड़के बप्पा। अपना ठाड़ होई के बाढ़त हौ, कटतेउ नाई। खाए के दाई सभे रहबो और काम करे के दाई बुखार पकड़ लियत है सबके। तुहूँ तो अब पुरबहा क कौनो काम हुए तो जीव दई देबो, और यस I के खड़ा होई के खेते महिया हुकुम डोलावत हौ खाली। और यह देखो मोटकऊ का, काम करे के परत है तो बुखार पकड़ लियत है। हमार तबीयत नाई सही है झिनकू के बप्पा। देखे न सबेरे चार पाँच ठो बासी रोटी और एक लोटा चाय खायू पीयू है, तब नाई तबीयत खराब रहा तोहार, और जब काम करे के भय तो तबीयत खराब होइ गए। झिनकू के बप्पा, तबीयतिया नाई सही रहा हमारी, एक ना तो चार पाँच रोटी खा, खाली पानी पिए हन बस। हम तो भैया थोरे खाइत है, एक रोटी संझक, एक रोटी सबेरे, तो हम थोरे काटब खाली। तब यह हिसाब से तो हम तो आधी रोटी खाइत है, तो हम तो उतना काट भएन, हम जाइत है अब घरे। लाही काटब ना करौले बानी सैया फेसियल। तो बड़के बप्पा, हमहू घमौम नाई काट पाइब, वैसे इतना करिया है न और करिया होइ जाब हम। और हम वैसे झुरान है न और झुरा के लकड़ी होइ जाब, हमहू न काट पाइब। खाही खाली जानत हो सब, काम करे के होत है तो नानी याद आई जात ही, और खाना खाए के होई तो लैले थरिया बैठ जाबो पहिलवे। बड़के बप्पा, हमार पेट बहुत जोर से हड़बड़ात है, हम जाइत है घरे। अबहीं तक ठीक रहा, जैसे काम करे के होत है, जैसे कुछ ना कुछ जरूर गड़बड़ हो जात है तोहार। बड़के बप्पा, ई काम वाम हमसे ना होइ पाई, वैसो हम एक दिन बड़ा मनई बनबे। केहू बड़ मनई ऐसे नाई बन जात है, पहले छोट बन के मेहनत करत है, तब केहू बड़ा आदमी बनत है। और तुहसे ई सब होई ना पाई। बप्पा, हमार पेटवा बहुत जोर हड़बड़ात है, हम जाइत है। देखे हो, एक मिला तो गए बेवकूफ बनाए। झिनकू के बप्पा, हमहू जाइत है घरे, हमरे बुखार धरे है, मूड़ पिरात है। अब बचन हम अकेले, अब हम कौन बहाना बनाई? हेलो, आय, का भय? का भय भैया, अब तुम्हें कौन परेशानी आई गए? ऊ जाइत है, हमरे बूढ़ा मर गई। आय, काव कहत है? वही तो एक साल पहले मर गई है रे। अरे, ऊ तो सग्गे बूढ़ा रही, वही तो एक साल पहले मरी गए रही। यही पितियावत हो पटीदरिया महके, ये नहु काजे मरे के रहा, लहिए काटत में। कमवे करत में तोहरे सब मरत हैं, खात महिया केउ नाहीं मरत है। अब जाए के परी भैया, जनते हो कौनो मेर से, काहे से अब मनई रोज रोज थोड़ी न मरत है। यह देखो, सबके लाही दावा जात है, हमरे अबहीं कटिन नाहीं भय। अरे बनवारी भैया है हो। जय राम जी की। जय राम, जय राम। और बनवारी भैया, का हाल है? ई लागत है बनवारी से मिले आए है और चीन्हत नाई है वन्हे। लाओ, हम ही बनवारी बन जाई। ठीक है बाय, हाल चाल आपन बताओ भैया। ठीक है बाय, उहे फोनवा किहो रहा कि कुछ कबाड़ हमरे घरा है, तो आयो लई लिहो, तो ऐसे जात रहेन आज, तो हम कहन लई ले। और केउ देखाए नाहीं परत है घरा तोहरे? अरे, खेती किसानी के सीजन है ना, सब गए हैं सरसों वरसों काटे। तो लाओ, जितना कबाड़ हुआ घर मा, सब दई दियो, हम लई ले। हाँ, हाँ, ठीक है, बहुत कबाड़ होई गए है घरा महिया, जगह नाई है। आज हम सब कबाड़ तुहें दई देबे। लाओ, थोड़े जल्दी करो, अबहीं तीन चार जगह औरो जाए के है हमें। हम्मे तुहूँ से जल्दी है दोस्त। बनवारी भैया घरे है नाई, इनके केउ घरे है नाई, और सब लाओ सामान बेच ली कबाड़ के भाव मा। ई लियो बाल्टी, इहो बहुत पुरान होई गए है, एका नवा लावे के है। ई लियो भैया साइकिल, इहो पुरान होई गए है, इहो नवा खरीदे के है हम्मे। जल्दी करो जल्दी, हम्मे समय नाई है, जवन जवन देखो तुरंते लाओ। हमहू को उहे समस्या है दोस्त, हमरो पास समय नाई है, जितने जल्दी बेच के यहाँ से खसक ली उतने बढ़िया है। ई लियो कुकर। तो ई तो नवा है, एका काहे बेचत हो भैया? अरे जनतेउ नाई, पैसा अधिकार रहा तब खरीद लिहन है एका, लेकिन यमहे खाना वाना नाई बनत है। हमें बहुत डर लागत है कि कहूँ दग वग ना जाए, नाई मर जावा जाए घरा भर। अच्छा, अच्छा, ई बात है, तब लाओ इहो रखो, इहो लई लेबे। लेकिन एक बात जान लियो, हम कबाड़े के भाव लेबे। बे, टेंशन ना लियो तू यार, तू कबड़वो के भाव मा 2 रुपया कमे लई जाओ यार, गरीब आदमी हो तू। अरे भैया, आप इंसान के रूप मा भगवान हो, भगवान। और जौन कुछ देख हो निकारो फटाफट, हमरे पास ज्यादा समय नाई है। उहे समस्या हमरो साथे है दोसवा। ई लियो तसला, इहो बेचे के है। एमहे मेहरारू हमरे खाना खात ही, ई छोट परत है, एसे बड़ा लावे के है। लाओ भैया लाओ, जल्दी करो जल्दी, हमरे पास समय नाई है। उहे समस्या हमरो साथे है दोसवा। कहूँ आवत ना हो लहिया होइया काट के वह सब, नाहीं तो बनवरिया तो सार मार डारी हम्मे। ई बताओ उस्ताद, ठेला लेबो ठेला? लेकिन हम कबाड़े के भाव लेब भइया। अरे जाओ यार, तू वहू महिया 5 रुपया किलो के पीछे कम दिहो यार, गरीब आदमी हो, लइ जाओ, खाओ जियो। लइ आओ भइया, लइ आओ, हम कुछ लायु ना हन, वही पे लाद के सामनवा कुल लिहे जाबे। लियो भइया, सब सामान निकार दिहन है हम, और पैसा दियो और लइ जाओ भइया। भइया, तोहार कुल तोड़ मरोड़ के, जोड़ गांठ के 2000 रुपया हुअत है। हलो, पकड़ो एका। मजा आइ गे भइया, बहुत दिन के बाद 2000 वाला गुलाबी नोट देखे के मिला है। तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला न पाया। अब भइया एक काम करो, अब सामान वामान लेके तू जितने जल्दी यहाँ से खसक पाओ खसक लियो। अब हम तो चलित है, हमरे पास समय थोड़ा कम है, जल्दी करो जल्दी। ई कौने विभाग से आए हो भइया तू? विभाग से नाई, कबाड़ी वाला होई भइया। ई कबाड़ी वाले सारे कब से छापा परे लागे हो? छापा? केस छापा भइया? ई कुल हमार सामानवा तू निकारे हो, ई केस छापा परा हो दादा, केउ घरा नाई रहा? अरे भइया, हम छापा नाई परा हन, हम तो कबाड़ी वाला होई, हम इहे कुल सामानवा खरीदेन है अबहीं किहे, उहो कबाड़ के भाव महिया। आ, ई नवै नवा सामानवा है, ई तुहे के कबाड़ के भाव मा दइ दिहे है? अरे उहे बनवरिया सार लागत है आज बौरान रहा, कहिस कि कुल हम्मे हटावे के है, सब सामान नवा लावे के है, कुल बेच देब कबाड़ के भाव महिया। उहे बेच के यही वरिया गए गउँवा महिया। रुको सरऊ, तुहे बताइत है। अरे भइया, काहे मारत हो, ई तो बताइ दियो। हमार नाव है बनवारी, और तू कहत हो कि बनवरिया सार बौरान ह, आज कुल सामनवा बेच दिहिस है, आए? तो तुहे मारी ना तो तोहार पूजा करी, आरती उतारी तोहार? सरऊ नहीं के, अच्छे अच्छे देखत है, हम्मे तो रूह कांपत है जेकर। और तू हमार कुल सामनवा, हमरे घरा के कुल सामनवा नवै नवा तू कबाड़ के भाव में लेबो? तुम साले चोरी करते हो और जब पकड़े जाते हो तो बताते हो कि मैं कबाड़ी हूँ। अरे नाही भइया, हम कसम खाए के कहित है, झूठ नाई बोलित है। एक जने रहे, वोनहीं कहिन कि हमहीं बनवारी हुई, ई हमरे घरा हुए, और कुल सामनवा हम्मे बेचे के है।